हवलदार रामलाल। जी साहेब। अरे फूल माला स्वागत करा यार इनके सबके भइया। साहेब, जाए देना, बेइज्जती होइ है साहेब, नया साल पार्टी में जाते ही। अरे कितक बेइज्जती यार, तुसे महान इंसान है भइया, बगैर हेलमेट, बगैर कागज के चलत। रुक जा साहेब। हाँ। हमार गाड़ी नवा गाड़ी इनका यार। अबे अभी बता दे रिश्तेदार के यार। अरे जल्दी लेके आवे, सरिया एकदम अकड़िए तो लेके आवे, का बार है? ज्यादा जड़ान हो बतावा, चलिए बार तोरे मुहनम छुआई दी। लावा तोरे डढ़ियम छुआई दी, सेंक लिए कहार की। अब जुगाड़ करे टाइम लागत है कि ना? जुगाड़ करे टाइम लागत है। लकड़िया सुलगाए दे सभी, सुलगावा। मेहरान है त का करी? छुआवा जल्दी यार। अरे, हट बे! ये कैसन बरा बे? पता ना यार, डेराई गए बहुत तेज हम तो। हमका लागत ये हियाँ की जमीन तगड़ ही है बहुत। हमहूँ तुहूँ यार, बियाह के उमर में का गथी जान ले, तपता तापत ही यार। कइ ले बियाह ना? कहाँ अगुए सारे ना उतन। कहो आज नया साल आ, का होए? अब तू जाना का होए, तोरे मेहरारू डिलीवरी निचकान है। जाना हम सब डॉक्टर है, तोरे मेहरारू का अंदाजा त ही है। अरे यार भाई, ओका ना कहत ही, पार्टी वाल्टी कहत ही। तू भौंका यार, मोबाइल चलाओ बे, पार्टी भी ना, कब खावा वो करबे? दूसरे के खाए में ज्यादा मजा आवत। दूसरे के खाए में ज्यादा मजा आवत है। हौदा यार छोड़ निकली चली आवत है बस। तू यार हमरे पेट के ऊपर जिन जावा करा। अरे तू, हम कहते तू ही कह दे पार्टी है ना आज। अरे यार कह देबे त का छोट हो जाबे? हमेशा पेट धोए रहत है यार तू एकदम। रमेश भाई। हाँ? एक सिगरेट है यार। पी ले यार, हम तो पीबो ना करी थे। हमका दे दे भाई। ए सारे मुँह नोचवे ते हमका दे दे, हमका दे दे, हमका घेरे रहत है। जाना हियाँ कंपनी खोले बैठा है। ऊ वाला ना यार, दूसर यार। का हो? किनारे चला। चला। यहीं बैठा रहत ही। का बताउबे? चला, चलिए, अपना सबको यार, नए साल पार्टी कया हो जाए, इनका रहा था बतावे के भाई। नहीं, हम जान ला, हम बिल भरत भरत उबियाई जाए, बता देते ही। जिन बतावा यार, खाए प उतारू रहा जब देखा तब। अरे यार, पैसे जान ला, पूरा गाँव परेशान है। आओ, चला जाए। चला। ई गाँव के जितना लौंडा है ना, बगैर कागज, हेलमेट और लाइसेंस का गाड़ी लेके निकल देत हैं। हाँ साहेब, ई तो बात यह है। ई बताओ रामलाल, हर नाका पे चेकिंग लग गया है ना? हाँ साहेब, एकदम जोरों शोरों से चलता है। ठीक है। का बे? चेकिंग लाग है यार। यार, ये सब कहाँ गाँव में आग लगाए हैं चेकिंग? अब हमका का पता, का हमका बताए हैं का? एक काम करा। हाँ। गाड़ी बंद कर दे, पैदल ले चले जाए, बता देंगे तेल खत्म है। चल। ये ना कहे तो खचारा गाड़ी लेकिन चला करा, ऐसे निकल जा। साहेब। हाँ। सरपंच जी कहाँ चल दी? ओए, ओए, गाड़ी रोक। हाँ साहेब। कहाँ जा रहे हो, हाँ? साहेब, तेल खत्म हो गया है। अच्छा, तेल खत्म है? हाँ। हवलदार। जी साहेब। चाबी ऑन करो। चाबी ना आनो साहेब, वो चूड़ी मर गया है एकदम। अरे, हमका सबका सब पता है, हमका चेक करे दो बस। हाँ, गाड़ी स्टार्ट करो। सबका यही बहाना, तेल खत्म है, पंचर है, बंद करो। साहेब, ये तो स्टार्ट हुई गई। कहाँ से स्टार्ट हुई? साहेब। साहेब, ये मारे हमको लगता है, यहीं से स्टार्ट भाई। फालतू के बकवास नहीं, का पूछत रहे? नया साल मुरादाबाद। मुरादाबाद? हाँ साहेब। ये पागल ओगल है का यार? हिंदी कमजोरी है थोड़ी सी बस। तो का यार, ये मुरादाबाद, फरीदाबाद दुनिया के बतावत हमका। हमार इंग्लिश तेज है साहेब। हाँ तो का हो? साहेब, हैप्पी न्यू ईयर। ये हैप्पी न्यू ईयर का है, हाँ? नया साल आ गया है। अबे गाड़ी स्टार्ट होती है, बचे बिना हैप्पी न्यू ईयर, हैं? नहीं साहेब, स्टार्टे ना होत रहा, भाई कहाँ किसी होए लागी है, सार नहीं चालू बंदा है। हेलमेट कहाँ है तोहार? साहेब, हेलमेट रहा है, माई खेते में लाई गाड़ दी, ऊढ़ बनाई के ओकर। अबे ई बताओ, हेलमेट पहिने वाली चीज या कि ऊढ़ बनाए गाड़े वाली चीज या? साहेब, बछवा चर लेत रहा ना सब। अरे तो बछवा चर लेता तो यार हेलमेट टांग देबा त ना चरे। ओसी जानत हन खड़ा हम नहीं। हाँ, तो मैं की डंडा पकड़ा के। फालतू के दिमाग ना लगाओ, ठीक है? कागज निकालो। ई कौन कागज है? कागज तो साहेबी। ई कपड़ा सिलाया ओके कागज देता हमका? गाड़ी कागज। साहेब। हाँ। कागज ना नहीं के। का हुआ कागज? पता ना हमका कहाँ बा। अरे यार, गाड़ी के का या फिर पता ना, ना तो? ए, नात बात के है। नात बात की गाड़ी आ तो कागज ना ले सका है, उनसे गाड़ी ले ले है तो। ते जानते बे? हमका का पता यार कि कागज कहाँ बा? एक काम कर, लाइसेंस लाओ। का बा? साहब, ना, ना। जब नाई ना पता है तो का हेरत है इतनी देर से? तो देख बे अपने जेबी में। अरे, हमरे जेब में कुछ ना बा। जब लाइसेंस बनवाए होबा तब होई ना। हवलदार रामलाल। जी साहेब। अरे, फूल माला स्वागत करा यार इनके सबके भैया। साहेब, जाए देना, बेइज्जती होई है साहेब, नया साल पार्टी में जाते ही। अरे, कितना की बेइज्जती यार, तुसे महान इंसान है भैया, बगैर हेलमेट, बगैर कागज के चला। रुक जा साहेब। हाँ। हाँ, हमार गाड़ी नवा गाड़ी इनका यार। अबे, अभी तो बताओ तेरे रिश्तेदार के यार। ना, हम कहे बचिया बे साहेब, गाड़ी इनका है। अच्छा, अच्छा। पहना भैया। वाह भाई वाह, बहुत नंबर एक का आदमी है भैया कि जौन बगैर कागज, बगैर हेलमेट, बगैर लाइसेंस के गाड़ी चलावता है, वो पैदल लेके जाता। साहेब, जूतो ना पहरे, हम पहरे ही देखा। नहीं, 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 बहुत नेक काम करे यार। हवलदार रामलाल। साहेब। तनी डंडा ला बताई। साहेब, हमका का मारता जब हमार गाड़ी ना बाटा? दिमाग खराब है तो है सबका, हैं? साहेब, ठंडी है। ये बता, जब कहूँ एक्सीडेंट होए, हाँ तो? हेलमेटवा ना लगाए रहबे, तो का होई? का हो, गिर जा बस। गिर जाबे? हाँ। आ जब निपुर जाबे त कहाँ आउबे? नहीं, वही ऐसन गड़िया में चलाए, हम सब गिरे वाला काम ना करी। फालतू के बकवास ना है। साहेब। हाँ। दो डंडा और सह लेब, लेकिन जाए दे। जाए के नहीं ना, एक काम करा यार, चालान काटे। एक मिनट रुको साहेब। आ, क्यों नंबर का? हाँ बे, तुरंत। बुलावा। कितना बड़ा आदमी है यार। आवत हाँ साहेब, आवत हाँ। अरे फोनवा उठे। उठावत हाँ साहेब, बिजी रहत बहुत। फोनवा न उठाए का मौके पे? हेलो। हाँ भाई, बोला। अरे, पार्टिया चलबे? हाँ यार। ठीक है, आवा ही तिराहा पे खड़ा ही, जल्दी आवा, फिर चला जाए। चला ठीक है, 2 मिनट रुका, आइए। हाँ, तुरंत आवा। ये बताओ भाई। हाँ। ये कौनो दमदार आदमी है का? अबहीं आवत हाँ, देखे अबहीं। का करता है यार, जौन आए ना अबे? साहेब, आवत हाँ। एक काम करी, तोहार चालान काट दी, तू जा यार। नहीं साहेब, रुक जा, आवत हाँ। इतना टाइम हमरे पास ना आए बा। तो साहेब, तो तीन ठी घड़ी ले लेना। हम घड़ी की बात नहीं करते ही, फालतू टाइम ना है ना हमरे पास। यहाँ खड़ा रहा। ऊपर चढ़ेबे का बे? हैं? साहेब, एनहु आ गया, दे लेंगे पास गाड़ी, कोनो कागज है ना, हेलमेट है इनके पास। कहो यार, तू तो क्या पार्टी में चला क्या, हियाँ बुलवाए के हमको फंसाए दिया। तो का करे, हमार गाड़ी खुदे पकड़ गया है यार। चलो। का करे हमको बुलवाया फिर? फालतू बहसबाजी नहीं। साहेब, रुक जा। रुक जा, नहीं चालान कटे। चल, गाड़ी साइड में कर। एक मिनट साहेब, रुक जा। कहो। हाँ। हम तो कह के छोड़ावे बरे तू बुलाए है। छोड़ावे नहीं ना यार, का थी यार, अबे नो पकड़ा कहाँ सही रहे, तसल्ली तो मिला हमका। साइड। साहेब। हाँ। हम प्रधान का आदमी है। प्रधान के आदमी? कहो, सही बोलता है? हाँ, प्रधान से बैठा है। नहीं, नहीं, हो ही सकत है। आजकल ना इन्हीं जैसे लोग की वजह से ना देश बर्बाद होता है। नहीं साहब, हम प्रधान के पीए ही। का बे, ई बताओ, सारी जिंदगी उन्हीं पीबे? पिए वाली ना बात करता ही। बताओ। मतलब साथे उठना बैठना। अच्छा, हमका चमचागिरी ना सिखाओ, ठीक है? चालान काटे बस। साहेब। हाँ। इनका धइ ले, हमका दूजने जाए दे। हाँ, सही ने बुलाए है, इनका पकड़े रहा, चलो चले तू। कहाँ, कहाँ, कहाँ? पहले साइड में खड़ा हो। साहेब, एक हमरो ले ले। यहाँ सेल्फी नहीं लेते ही हम। तो ये गाड़ी के लेता, हमरो ले ले की। तो गाड़ी के नंबर प्लेट से चालान कटे। ठीक है साहब, ऑनलाइन काट दे, हम ऑनलाइन से ना डराए, ठीक है ना? काहे का बे? हुआँ तोरे बाप जी बैठा रहत का? भराई न जाब। नहीं, प्रधान फंसा है नरेगा में ना, उहे नहु का वजह चपाना हुई में। साहेब। हाँ। हम तो कहते जौन लेत हो दे, वही के निपटारा करा। हमका घूसखोर समझे है, हैं? का देखा दे तोका घूसखोर? फालतू के जबान न निकाला, बता देत ही। साहेब, आहे। का? ओ, ऐसी, ऐसी। हवलदार। साहेब। समझ ले भाई, उनका समझ ले, इनके हम देख लेते हैं। आओ हो। साहेब, वो नहीं, हम बुलाए रहन। बोलाए से नाय मतलब है, 12,350 रुपया चालान है का जमा कइ दे है। उतने क हमार गाड़िए ना साहेब। चुप। साहेब। हाँ। आपका 100 बना होए? हाँ, होए। 100 बना होए तो हमका दे देता, ये कर ले देता ना, गिरिए का मतलब रहेगा तो। ले। हाँ, ले। 10, 20, 30, 80 देत है यार। अरे साहेब, 20 जेबिये में रही है, हिसाब बराबर ना जाला, मन में खटकत रहत हमेशा हमरे ही। 50, 20, 70, 10, 80, 100। हाँ, बराबर ना? बराबर, बराबर। यार, एका 100 करे का हो अपने सबके हो यार, फिर एक काम करो साहेब। हाँ। 100 देहे आपको ना? हाँ, हाँ। 100 एका ले लिया, आप हमका 200 के नोट दे दिया। 200 के नोट? हाँ, 100 देहे ही पहले से ना? हाँ, हाँ, और 100 हाँ। ये ला। ठीक, ठीक। ले। हिसाब बराबर ना अब? हाँ, एकदम बराबर है। साहेब, हाँ। बहुत पैसा वाला है, उसे खींच ले तनी। हाँ, ठीक है। चलो, चली। गाड़ी चाबी ले। तो आ गाड़ी सीज होए, चालान ना जमा करबे तो। नहीं साहेब, जाए दे। अरे कहाँ जाए दी यार, बात करत है। काम हो गया भाई? हाँ, हाँ साहेब, काम हो गया। हाँ, निकला, निकला। चल बे जल्दी। एक है। साहेब, मौक जाए दे। कहाँ जाबे? पार्टी में जाबे। भाई, पार्टी में जाबे? चल, गाड़ी खड़ी कर। साहेब, कुछ समझ ले हमरो वैसे। का समझ ली? हैं? का समझ ली? समझ ले वैसे। फालतू वाला काम नहीं। का हुआ रामलाल? साहेब, अच्छा ही बतावा। हाँ। जैसे वो हमसे 100 रुपया बन्ही मांगिस। हाँ। हमका 100 रुपया खुल्ला दिहिसी। हाँ। और फिर हमका उ 100 रुपया दे के हमसे 200 रुपया ले लिहिसी। हाँ। बताओ, 400 मुनाफा होइ गया। कौन मुनाफा भाई हमारा रामलाल? का बा साहेब? 100 रुपया तोहरे लेके गा? 100 रुपया। हाँ साहेब, हमरे लगे 300 रुपये पहले से रही। बस ऐसे ही कहीं पढ़ाई कैला, पढ़ाई के, एक काम करे के गाड़ी ले चला, थाने ले चला। साला बेवकूफ बना दिहिस। साहेब, कुछ ले ले, बरोबर हो जाए घटो। बराबर नहीं, पहले उतर, उतर गाड़ी पर से, गाड़ी थाने ले चल। हटो बे। भौजी, तू हियाँ बैठी है? हाँ, का भा? भौजी, तोका जैसे नया साल पे हम कुछ देइत, लेबू? काहे ना लेब? भौजी, जैसे हमरे जानती नहीं है, कोई गर्लफ्रेंड ना है ना। हाँ। तो आपन दिल हम तोका दे चाहत ही। चला जा ना, मारे पे डंडा ना भाई, सही होइ जाबे, इहो जान ले। देखा भौजी, नया साल पे देवर ओवर वैसे भौजी के दिल देत हैं। बोलाई तोरे भैया का? का करे उनका बोलाबू भौजी, हम दिल तोहका दे कहती कि उनका? नहीं, हमका तोहार दिल चाहबे ना करी, हमरे पास ऑलरेडी पड़ा बाटे गुन्नू के पापा का। अरे तो हमरो एडजस्ट कर ले, तीन ठी होइए। नहीं, कहा दिन हमका चाही ना, तोहार दिल ना, लइ जा दूसरे के दे दे। बहुत नीक है वो, हमका दे आए बाटे। ना, उनका नीक है भाई करे बहुत। और का? धरे रहा तू उनके।